चाँद ऐसा मम्मी, सूरज ऐसा साजना, राम हमें दीना गुलाब ऐसा लालना। आहा, आहा, अरे मोरे माई हो, आहा। अरे हमार जिज्जी, तुहें सुअरवा कहाँ मार दीस? अरे हमार मोटकी, तुहें सुअरवा मार दीस? बड़े जने, तोहार बतिया कुछ समझ में ना आए। 10-15 किलो क तो सुअरवा रहा होई, अब 80-90 किलो क ये अपना बाटिन। अब सुअरवा चोटान होई कि अपना चोटान बाटिन, हमें समझ में ना आवत बा। ई नाता बोलित बा कि सुअरवा तुहें मार दीस है। आहा, तुहाँ हैजा माई, भवानी माई लइके जाए, तोहरे ही वजह से ही हमार हलिया भा है। अच्छा बड़कनू, तू यहाँ से चला जा तो। अच्छा, हम जाइत बा, डॉक्टर सवारी बोल दिए तो बताई हमें। आहा, दहिजरू को पूत, तू ही कहो रहा कि जाओ घूम आओ, टहरी आओ, कि मोटापा कम होइ जाए। हम कहे ना कि रोडो पे चली जाओ करो, घूम आवा करो, ई नाई कहे ना कि चली जाओ करो, बड़े लोग से बाज आवा करो। उदास तो भैया हमरो मना बा, लेकिन काव कही अब, हमरे मोटकी के मार दे, लेकिन मना तो खुश रखे के पड़ी। अरे हमार रमवा हो, अरे हमार जिज्जी, करिक्का कुकुरा सथवा गए रहा, तब कैसे मार दीस? अरे रमवा हो। आहा, कुछु ना पूछो हमार बहिनी, कुछु ना पूछो। तहार करिक्का कुकुरा ना जानी कहाँ चला गए, ओ पिछवा पिछवा आइ गए बड़ैलवा। हम कहेन लाओ का हथवा से सुहराई दी, तब देखेन बड़ैलवा रहा, तब भागेन डर के मारा, बस रपटाए लीस बहिनी, का करी? अरे हमार जिज्जी, तुम्हें पता ही ना चला कुकुरा बड़ैलवा में है। तबियतवा कैसन बा? डॉक्टर काव कहिन है? डॉक्टर साहब कहिन है बहिनी, एक हफ्ता में ठीक आ जाबू, दवैया चलत रही। जिज्जी, डॉक्टर साहब कुछ मिला तो नहीं कहिन है खाना पीना में? नाई बहिनी, नाई, कुछ नाई कहिन है, कहिन है सब कुछ खाए के पिए के बाय। भूख तो लाग है बहुत जुअर। जिज्जी, एक बात बताई, गुस्सा ना करो, जब हम आवत रहन चौराहा बिलारी बेटी, तो जौन बजरंगी बाटे ना, समोसा दुकनिया खोले बाटे, वो कहिन कि जिज्जी खत्ती अपने समोसा ले जाओ, जब आवत तो हमरे दुकान बिना खाए जाती नहीं, तो हम कहेन ले चली तुम्हें खत्ती। अरे काव कहू, काव कहू, बजरंगी के दुकानी पर से समोसा लायू है? बस्ती परसरामपुर जब जात रहेन तो बिना समोसा उनके खाए हम आवत नाय रहेन। जिज्जी, तहार एक बात सुन के हमरे हंसी नाय रुकत बाय। तू कुकुरा बड़ैलो नाय पहचान पाई, तू बड़ैलो के सोहरावे लागियो। हाँ बहिनी, हाँ, तू सही कहू, तोहरहू सब देख दाख के चलो आगे पीछे, वरना केहू रसरी मांगे तो लइके पहुँचो सांप अनिहारे में। अच्छा बहिनी भैया, अब हम चलित बा, कल्पना करो कि हम जल्दी जल्दी ठीक होइ जाई और मिलित हम अगले एपिसोड में।